ए दीदी, काहे ऐसे भगाए थे मोर दीदी, दे ना। दिमाग खराब करे थे, जैसे अंदर रबर मरकत मार मार लेता से गिर जा, चल गए भाग। ए दीदी, दे द दीदी। करे भिखमंगी, भिखारी यही का रे एकदम से। आज हमार दिन खराब है, काल भगवान दूसरों का ऐसा हमारे ना दिन ना कर। अच्छा, ये बता, केकरे कहले आइली मैं दरोजी? हम केहू के ना कहले आइली, हम कहे हमरे कुछ ना दीदी। यहाँ से जो। बतावा, वाह रे भगवान, भगवान के देखा हो, हम केकर बिगाड़ कैले हई, हैं? देखा भगवान के जवन मन में आयल तवन कैलेन। हम भगवान के कभो कुछ ना बिगड़ले रहे, का जनी का भगवान का हम कभो न त देश दुनिया का न त केहू कभो हम गलत ना सोचे, लेकिन भगवान हमरे संगे पता नहीं काहे गलत होत है। देखा आज भगवान ऐसन आन्ही बौखा लियाएन कि हमार पतरा उड़ गला। जवन कहाला गरीबी बहुत रोआवाला। सही बात है, भगवान का गला ऐसन गरीबी केहू को न दे कि इतना रोआवा। ओकरे बाद, बतावा, हमका, हमार नन्ही नन्ही बच्चा हम कहाँ लेके जाब? न तो हमार आदमी कमवैया, न तो केहू कमवैया। ये देखा दीदी, का भयल? का भा हो? देखा ऊपरा। ओए मोरी माई। ओए, अरे, ई उड़ गया का तो पतरवा? अब का करी दीदी, अब हमारो नसीब टेढ़ाई गल बाटे। ये देखा, टेंशन मत ला। ऐसे उदास भए से तोहार घर ना बन जाए, जानो। अब ई समय लास्ट साल बैठ के उदास रहबो तो तोहार कुछ होए ना, जानो। करेजा मोट करा। दीदी, हम यहाँ कुछ देख के हमरे हाथे गोड़े में दम ना रह गया। हम बतावा, भगवान का का बिगड़ले है कि हमके इतना सतावत है। एक तो आदमी ना ठीक का मिलल, आ पहला बात तो पहली, दूसरी बात तो एक घर दुआर ना ठीक का मिलल, हमार पूरा परिवार ठीक ना मिलल। जवन आपन जीवन साथी हन, तवन उ ठीका ना हन, तो हमका बतावा, कितना हम मेहरारू याद करब। हमार बात सुना, ऐसा ना करेजा मोट करा, और दो रोटी ना बनाओ तो लड़कन खइहे का? बात तो सही कहा था दीदी। बतावा, ई कुल हमार कुल गिर पड़ गल। अब कैसे दानी मजूरी करके बच्चन के खियावत रहे, जीव जियावत रहे। अब बतावा, हमार गिर गल, अब का हम कैसे का करी, हमरे समझ नहीं आवत दीदी। हमरे रोला आस ना, अब पोछला आस ना रुकत है। ऐसा न देखा, अपने मसीरू के कह दा, धीरे धीरे भाई मजूरी धतूरी करे और कह के एके छावा छोपे, जानो। और ये सोचा कि अगर ना बनाबो खाबो तो तोहे के देखे? आखिर तो अपने लड़की लड़कन का सहारा तोही ना हो। उहे बात सही कहा था दीदी, लेकिन हमारा आत्मा जाना था दीदी, हम कैसे अपन गरीबी झेलत हई। का करो, भगवान के आगे कोई चलत है? काबू कहा था ना, 4 दिन से आग ना बरल। बता, आग ना बरल, आग ना बरल है। कहा बा कि भगवान के घर देर अंधेर ना, उन्हीं के दी चीज है, जवन चाहे राई से पर्वत करे, पर्वत से राई कर दें। बतावा दीदी, भगवान उजारत हन, देख, जवन कहाला ना कि गिरले के भगवान गिरावत है, उठले के भगवान उठावत है। वो तो अब सही बात है। बतावा, हम कैसे कैसे अपन छाछ होके बनैले रहे। हमार देखत हौ, पेटी भीजत बा, बाकस भीजत बा, कुल हमार बता पानी में कुल भीज गयल। ओ दिन आन्ही पानी आयल। अब बतावा, हमारा जियरा जाना था दीदी कि हम कैसे रहत है। ऐसा ढंग देखा, हम तो ये कहब का उठा, साना आटा उटा, दू ठे रोटी बनावा, लड़कन के जौन आटा जुड़े बनावा, खियावा। और भाई धीरे धीरे अपने मनसेधू से कहा, भाई लिया मड़ई सड़ई छावे, तब जाके जीवन में वो था होए, सोचे से न होए। और तू टेंशन मत ला, तार आदमी केतनो नालायक रहे, लेकिन जब वो यही में तो हो रही है। बात दीदी सही कहा था, अब तो हमार तो गिरला बात, का करूँ? भगवान हमार गिराई तो देहन। वो लिया के सड़ल था, लिया ले, जौन प्रधान रहलन, उन्हीं के पत्तरा गिरल, कुल उठाए के लिया ले बनाइले रहे है। अब का करी, अब गिर गया तो। चला ठीक बा, देखा तू बनावा बनावा, हमहू चलत ही ना। चला ठीक। हाँ, हमहू चलते ही, कहे से कि देखा बैठे से काम न चले। उठा। चला ठीक है दीदी। उठा, चला तो का करे रानी, रोवत धोवत हुआ, भगवान करे केकर जोड़वा। अब कह के तो गइली ना कि अथा बनावा खा, न त घरे में नून बा, न तेल बा, न लकड़ी बा, न ईंधन बा, न पिसान बा, न दाल बा, न कुछ बाटे। बतावा हम कैसे बनाई? हाँ, चलत हई वह सीमा दीदी हइन, कहा कि दीदी आजू भरे हमरे खर्ची ना दे देते तो हमार कैसे हमार लड़का जी खा लेतन कुछ। हाँ, चलत हई कुछ लेके, देखे बर्तन ले ले तो चलत हई लेके जाबे। देखे, अच्छा माँगी, देखी दीदी देथिन, अगर दे देतिन भगवान त हमरो लड़का आज खा लेतेन, ओकरे बाद त काल सबेरे हम जाइत, दानी मजूरी कइके आपन कुछ न कुछ लइके आइत बच्चन के। जात है, देखी दीदी देलिन, पहले ले लेई बर्तनवा। ए दीदी हो, ए सीमा दीदी। का हो, कैसन कटोरी मटोरी लेके चल देलू है? ए दीदी, यही में कुछ दे देतू त हमार लड़के खा ले। चल देली माँगे बदे भिखरिया तैया, जब मर्जी तब मुँह उठौले चल देली। हमरे दुआरे तोर हिम्मत कैसे भल माँगे के रे? हाँ? ए दीदी, ऐसे काहे कहत हऊ का? हमरा लगे तक माँगे मत अइली, ठीक होगा? हम दोनों के शकल ना देखा चाहिए, तोर परछाई ना नांगट चाहिए, यहाँ जाली त। ए दीदी, थोथा से मुँह बना के। काहे आज हमरे गरीबी पे हँसत हऊ? तोर करतब, तोर चाल, तो अपने तोर औकात हमरे दुआरे खड़ा होला है, या अइली है? ऐसे मत कहा दीदी। तब कैसे कही दीदी? चल के से निकल भाग। ए दीदी, काहे ऐसे कहत हो? यही में तैसे दे देतू। का देई? दू ठे रोटी देतू, यही में तू कुछ दे देतू। दू ठे रोटी? अचारो देतू, तब हमार लड़के खा लेते। ऐसे में तोहार लड़कवा ना, दू ठे रोटी बनावे खातिर ना, हिम्मत चाला, करेजा चाहला, और मेहनत चाहला। तोर मते जांगर चढ़ाओ, जो मजदूरी कर ले, देख के ए दीदी, आज दे देतू कैसे, हम अब फिर काल जाए तो हम अपन ऐसे ना, ना, दूसरे दुआरी जो तो पैसा हम माँगे वाला। जब देखा तब मुँह उठौले कटोरी लेके चल देबी। जो ये बात। ए दीदी, काहे ऐसे भगावत है? मोर दीदी दे ना। दिमाग खराब करे थे, जैसे तो ररभर मत मार मार लेता से गिर जा, चल गए भाग। ए दीदी, दे दो दीदी। करे भीख मांगी, भिखारी यही करे एकदम से। आज हमार दिन खराब है, काल भगवान दूसरों के ऐसा हमारे ना दिन ना कर। अच्छा, ये बता, केकरे कहले आइली है दरवाजे? हम केहू के ना कहले आइली, हम कहे, हाँ, कुछ तो ना जो, दीदी। यहाँ से जो। का भा? कैसन, कुछ समझ में ना आवत है, का बात है? काहे इतना तू ओके बिगड़त हो? ये ऐसा ना, जब मर्जी तब मुँह उठौले कटोरी लेके माँगे चल गया वाला। का जरूरी है? अब ऐसे मत कहा, देखा सीमा, ओकर घर गिर गया, आज ओकर गिरानी दिन है। चाहे ओकर घर गिरे, चाहे ओकर हवेली गिरे, चाहे ओकर कुछ ना रहे, चाहे ओकर घरे आनी आवा, चाहे तूफान आवा, हम कुछ ना देब, कदे यहाँ से जा। हमार माथा का खराब मत करा, नहीं मजे का बनाई। ए सुना सीमा, कोई के अगर मजबूरी में तू साथ देबो, भगवान तोहार साथ देइहें, जानो। हम ना साथ देब, ना हम देवाई। हम एकर ही पहली बार औकात हो, हमरे दुआरे खड़ा होएला है, हमरे दुआरे के आ गइला है। एकर हिम्मत कैसे पड़ल है? आओ के। तोहसे हम कहे चल, ये बात। हट, हट, देखा दीदी, ढकेलत है, अच्छा। भाग, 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 चल, ये तोहसे हम का कहे रहे? कहे रहे ना कि जो दूसरे दुआरे दे। दूसरे के यहाँ जाए से, ओखा करे से कोनो मतलब ना। तू दो रोटी मांगा, तो आए हो तो हमरे यहाँ ना मिलत तो कहो बड़े तू देवता दानू ज्यादा। हाँ। जा, जा देवता दानू देवता चलो जा। तो हम दे, जा भगवान को, जा, तो हम लोग भगवान का हार हो। हाँ, हाँ, ऐसे जा। कोई के ना कहे के। घमंड। कहा, हाँ, कि कोई के पीठी पे हाथ मारा, पीठी पे कब्बो मत मारा। एकर छोट छोट लड़की लड़का एकर रोज का पैसा एकर मंगनी से काम चलला। यहाँ से जा लेके हमरे दुआरे से, आ नहीं तो ओको धक्का मारे पड़ी। जा यहाँ से हटा। जा तो के ए दीदी, जा दे, तोरे दरवाजे हम नहीं आई। हाँ? तोरे दरवाजे भीख मांगे नहीं आई। हम भगवान उतना देले है, केहू के लगे मांगे नहीं जा। अरे वो तो दे के। के तोहार बोलौता है? के मत जा, कि हम तोरे दरवाजे न जाब, ठीक है? हमारे दुआरे, इनके दुआरे कबो मत आओ। हाँ, मत आए। जा, ये कटोरा, कटोरा फेंक फाक दे। ये जरा तो भिखरियन वाला कटोरा लेके चल रही। ये कटोरा पहले से लेके बुढ़िया देखे के का छुचुआए चारू ओरी। ए दीदी, काहे ऐसे कहत? हाँ, तो जो। चला दीदी, न देंगे हम तो। नहीं, हम ले ले जा। ना। जा दे दा, बड़ी देवता दान है। अपना के लइया आन के गंडा पूरन। ये ले, ले, दे दा कटोरा। माई नहीं तो। यहाँ तक तो टंगरिया छटका देबा। यहाँ धरती गंदा हो जाए, एक बाल्टी पानी एक पहले धोई बढ़िया से। चला दीदी, भगवान करा तोहरी के ना देवता दान, भगवान करा साधु ए, सुना, ऐसा है ना, एक चीज नोट किए रहा। जा खाना लड़कन खिया के आवा, और प्रधान से मिल के कौन राशन कार्डो तोहार बना दिए, आवासों में तोहार नाम दे दिए, घरो दुआर तोहार ए दीदी, एक जगह गल है प्रधान के यहाँ, प्रधान कहाँ तो के अथा ना मिली। चला, हम देवाई था। हाँ? हाँ, चला, लड़कियन खिया के आवा, चला, हम तोहार बना दीदी, यहीं खड़ी रहा, हम देखे अब तक। जा, जल्दी से लड़कियन के देखे आवता। अरे प्रधान, वोट लेवे करा, हमसे सबसे लेंगे। और जाने के तोहे आवास ना दइहे, कैसे प्रधान ना दइहे? चला। कर्जा वाला चढ़ जावे प्रधान के। चला, लड़कियन के देखे आए, खात हैं। चल, तू बतियाई प्रधान। चला, चला प्रधान। ऐसा प्रधान ही बाई है, लास्ट बा, बनवे बिगाड़े जान बा, बने बिगाड़ ले। आगम हो कि गांव लोग साथ न दइहे हमार। उम्मीद हो कि अब गांव पूर अब खिलाफ बा, मन मन जनाला कि ऐसा वोट न पाऊ। चला कुछ बन बिगड़ गल भाई। अरे का हो मलकिन? का हो प्रधान? अरे का बताई, कहत रहे। गाँव का माहौल समझत है, ऐसा वोट लगत है। प्रधान है कि नौकर है गाँव का? अरे गली गली मुतरी। पता नहीं दिन रात दौड़त रहा। रात दौड़त रहा। हैं, एक घंटा समय न देबा कि नहाए खाए के ले रहा, सब हमें नौकर बना लिए। कुछ लोग मुँहे से सुनत रहे ना कि आप जीत जइहें त जानब, प्रधान भयल हन, अपने त बनावत हन। चला है, देखा, जवन नोच उपार के बनाए लेबू, बनाए लेबू, नहीं त देखा, अब एतवा पारी प्रधानी मिले वाली ना। हमहू का साहब। हमहू देखत है, मार सब मुँहे मुँहे हर बार बतिया रहल है। हाँ, एक नाते कहत है ना, जौन बनावे बिगाड़े, खूब बनावे बिगाड़े। रुपया ना हो कि सबके चली खरीदी। अब जने जने के घर बनवाई, जने जने को करी। हाँ। अरे छोड़ता जाए देता, चला एकदम अपन बन बिगड़ गया ना, मिले चाहे जिन मिले, घर दुआर होइ गया, हर चीज होइ गया, टेंशन ना हो, बना चाहे जीत प्रधानी। और कौन आवत हो जबर जबर, जैसे मालूम देत हो कि दुई मिला है। अरे का जानी। जाए दे, का करी, हम अपने घरहू सुकून ना पावत है हो। अरे, ई प्रधानी लोग जीव का कबाहत है। सरवा चार जने हैं। रोज कपर खा, रोज कपर खा, रोज कपर खा, रोज दौड़ा। कभो भाव नाहीं देता कि एक घंटा प्रधान के लगे दुखम सुखम बतियाई ले। घर प्रधानी, घर प्रधानी। अरे भौजी, पा लगी। खुश रहा। चाची, गोर खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठा, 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 बड़ा आए हाँ, कहा थे ना। एक ही तो लोग, वो हम दरखास्त लेके आए हैं। काहे के? बोला भाई, कौन दरखास्त हो? ये दुल्हनिया जान दे, घर दुआर ना है, ना खाए भी नहीं, ना। अरे चुप रह तू, एकरे का नाम हो? पागल भइल हो। एकरे तो मार महला, दो महला हो, एक महला जिनका दो महला। हाँ, तो जौन है कि मरे हुए के मारत है, का भाई देखे गोली से ना मारे के गोली से मार दे। अरे हम तो यह जानत है। हमार छपरा कुरिया उड़ गयल, कभो झाँका गइलन कि का खाली उठवा ये बा। आन्ही में हाँ, आन्ही में पतरा, पतरा। अरे भाई, जेकर जेकर गिरल लाल ओकरे ओकरे किहाँ गए। बात सही है। भाई, पता है कि एकर घरवा कौन है? जब हमरा लगवा संदेश लेके अइहे बहिनी, जे जे कहले साई के, ओकरे ओकरे यहाँ गए। अब तो हम घरे घरे तो जाए के पता करे नहीं। अरे तो अपने में रोज में भिड़ान बाटे, कितनी दुख झेलता। चला, अच्छा है, देखा, हे भाभी, तू लिया के आइल हो ना? अब चला देखाऊ दा, देखू ले। देख ले भाई इनकर। सही बात है। राशन में गरीब रेखा वाला कार्ड बनवा दे इनका। अच्छा, राशन ललका? हाँ, ललका। चला, ठीक है, ललका कार्ड बनवा देता ही। और ओकरे बाद इनके जो है ना कि आवास पास करा भाई, प्रधान है, तब का ना प्रधान है। अब देखी, आवास लायक होई है, तब ना पास होई। ए जो घरे चला, हमार घर दुआर देखा जाना। चला, ठीक है, जाके देख लिया हो। पहले चला, चाचा, देखी ले। घर दुआर देखा चाचा, हमारे खाए के तक ना है। अरे बाप रे। ना तो कभो हमें एक अजुरी राशन मिले, ना कुछ मिले। अरे कार्ड ना बनल हो तो हाँ? कुछ ना बनाई दे। कई यूनिट हो तोरे? हमारे चार ठे लड़कियां हैं, दू ठे लड़की हैं। अरे। तो बतावा, इतना लोगन के यूनिट को तोहार राशन कार्ड ना बनल हो? एक्का ना। तो आधार कार्ड बनल हो कुल उनका? कुल का आधार कार्ड बनल है चाचा, कुल था पढ़ल है सरकारी स्कूले में, लेकिन हमें कुछ ना मिला था उथा में। ओकर बनवाई दे। चला, ऐसा ना ना। गरीब दुखिया होकर चला, हम तोहार कुल करवाओ, तो पहले तोहार घर देखी। ए, हम आज खाए के देली ना खाए है, जानू। चला, राशन बन जा, तुके खाए का ज्यादा। करबा तो तू पहले हमार घर दुआर देख। चला, हम आवत है, चला, चला, चला। चाचियों के लिए ले चला। चला, ठीक है, चला, हम लोग प्रधान के लिए ले चला। चला, ठीक है, चाची, चला, देख लो। कौन बेलवा आएगी? अरे, चला, हम टाइम मेरा मिले तो हम आई जाओ। हाँ। चला, ठीक। घर ही रहू। तू पहले अगर तू अपन लड़की मानत होबा, तो पहले आके हमार घर दुआर देख। अरे, हम कह दे भाई, आवत है, तू चला। चला। हमारे बात में विश्वास हो कि नहीं? अरे भौजी, तोहरे बाते में खूब विश्वास हो। चला। तो चला, ठीक बा, आवा। हाँ, चला, तू चला। चाची। चला, अच्छा, चला, दोपहरे आउब हम। खर और मार ले, तब दोपहरे आउब, चला। जा, ए, कोई सही में, हमें लगा था वही पच्चू वाले गौवा में कहो काई। लगत तो बा। वहरिया कहाँ निकाल अच्छा, जे जे कहले, सबके घरे गईला। बात तो सही कहा। सबकर भाई दरखास्त देला, सबकर सब कुछ कइला। ई मेहरारू त कभो अइले ना कि हम जनबे नाहीं करी। नहीं, नहीं, नवेली दुल्हन है, जानते हो, हमें लगा था एकर आदमिया बाहर रहाला, और ई लगा था बहुत गरीब है, घर दुआर ना। ना। नहीं देख के चलावा चली, पहले हाँ, चला, चला। एकर देखल चला, ई लगले देखी ले ऐसा। हाँ, उहू का गरीबी पार करी। चल। बतावा, हम कैसे कैसे जोड़ैया करी, हमरे समझ में नहीं आवत है। बस हमरे सही से आड़ हो जात, केहू बनवा देत ना, त हमरे कैसे ए, यह घरा का हो? लगा तो करे ये पतोहिया। अरे, चाची, चाचा, आइगन का? हम कहे, चल, यही लगले, देख ले। जाए दे, अभी कुल मत लगाओ, हाँ? देख ले, अम्मा, देख जाए दे, हटाओ। चाची। ए, सही में हो, बड़ा गरीब है बेचारी। चला, ये पर पतरा लटकवा जाओ, आस आवत होए करे के कोठरी पतरा। चला है, देखा, तोहार हम राशन कार्ड बनवा देत हई ललका। वो देखावा, बाथरूम देहले रहना ना, बस हमें बाथरूम भर मिलल, बनवाइबो ना करे, हमार वाला रख के। चला, तू छोड़ा जाए दा, अब हम तोहार करवाई, ठीक हो? तोहार पहले आवास पास करा देत हई और तोहार ललका कार्ड बनवा देत हई। चाहे देखा, हमरे वहाँ आग ना बरल है। चला जाए दा, तू आवा हमरी के, कुछ खाए पिए के ले जा, 2-4-10 किलो गेहूं पिसा। देखा, आप विश्वास किया है? अरे भाभी, हम देख ले कि देख ले। झूठ बोले के कोनो जरूरत नहीं, नहीं, नहीं। अरे भाई, देखा थे कुल गिर पर गल बा बेचारी के। तो कौन से काली चालू करेगा हमार कमवा? अरे एकदम बिल्कुल काली चालू करवाई। अपने लगे से, हाँ? अपने लगे से चालू कराएगा। हम वो अपन एडजस्ट कर लेब, कैसे का करे क्यों, लेकिन एकर घर बनवाए के छोड़ब। और तो ऐसे हाँ? खाए पिए खातिर गेहूं चाउर देता। चला, ए, आवा, बोरिया ले ले आया। चला। हाँ, आवा तो गेहूं और चावल दे दे। चला। और अपन पिसाई के खा पिया। के ना बनाई? कौन चीज? एके का कर तू बनाई? चना पेटी बाकस कुल भी। चला जाए दा, अब तोहर नया से नए वो खनवाए के बढ़िया से मकान बनवा देते हैं। चलो ठीक। आवा। ठीक, चलो। आवा। ए, चला हो प्रधान, जल्दी करा। चला। चला ठीक है, अब हमारा दिन बदल जाए कि हमारा छत हो जाए, हमारा घर दुआर हो जाए। हम ना कुछ तो दुइया रूम होई, हो तो जाई, कम से कम छाहे तो अपने बच्चन के लेके रहा। चला ठीक है, प्रधान चचा कह के गए ना, अब देखा काली से हमार काम लगवा देंगे, हमार एक महीना में हमार घर तैयार हो जाई। चला भगवान करे, भगवान भवानी माई करे ऐसा दुनिया का आगे बढ़ा, भगवान करे ऐसा दुनिया में प्रधान रहा हमारी की ना। चला चली। ए दीदी, दीदी। का फिर आ गइलू? तनी कुछ दे दे तू खाए के। कौन चीज चाहत है? कौनो चीज दे दे तू खाए ले। चला ठीक है, जा संझा के अभी तना बनल बाटे, का लेबू बतावा? आज कैसे दीदी बदल गए हो? अब तोहार जब रोज का पैसा मांगे वाला बा, तो का कहूँ? ए दीदी, हम मांगा ना आए हैं, हाँ, तो का, समझू? तब सुनावा एक तोहार हम बतावा आए हैं कि हमरे काल पूजा है, चली आओ। तो का भल पूजा है तो? हमरे घर बनल है। तो ठीक तो, ये प्रधान के मनावा कि आवास मिल गई, घर बन गया। प्रधान देहन जाके वो कह दे, हमार तू ना मदद कैलू, हमें देश दुनिया हमार मदद कैले, हमार गाँव ठीक मदद कैले। क्यों मदद कैले से ना? तू तो आपन पर्दार अर्दार रहलू ना। पर्दार केहू के ना बोला, तू हमार मदद कैले हो। लेकिन देखा, आज भगवान के दया से आज ओदे से झूरे होई गए। तो ठीक है ना, सुनावा काहे लो रे, अपने चेहरे से लगो, तो अपने कमाई से बनवाओ, तो सब जान ले होई। भगवान के दया से, और देखा, बढ़िया, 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 बढ़िया प्रधान चाचा राशन देथन, कुल देथन। तो बढ़िया, बढ़िया उलट, उलट खा, तब हमें सुनावत हऊ बहिनी। तब जा। चला, भगवान के दया से हम कुल पावा लगे दीदी, लेकिन तू हमके ताना मरले रहे, तोरे ऐसे आटी ना, भगवान के दया से हो देखा। हमरा ना आता था, लेकिन तोरे मंत्र मांगे ना जाती। आज के डेट में हो देखा, हमरे का से का होई गया, देखा ना? चला ठीक है, का से का भैया, तू हाथी बाले, घोड़ा बाले, तू चार चक्का से घूमा, फोर व्हीलर से चला, हम साइकिल से चला, बस। केहू को कुछ कहा ना, चाहे नीक चाहे खराब, आज हमरे भगवान के दया से हे भगवान, दोबारा हो कहला उटकी के बेटवा बस का खपड़ी में ना के कौर दे, कब तैयार हो जाए, वही गति बलवा वही। अरे तो प्रधान है, सरल के दे देला। देहले ना, प्रधान बेचारू मदद कैले हम अपने कमाई से हिला। देखा, हमरे छत हो गया, तोरे पत्तरा रह जाई। तो चला ठीक है, पत्तरा का से, लेकिन हम वही में सकून हो गए। क्षमता ना है ना, तोरे पत्तरा रह। चला, हमरे पत्तरा रही ना, सही में हमहू ना, हमहू से गलती होला, जौन मर्जी तौन कह देला, लेकिन चला जाए तब का करब, अब जौन गलती न गलती भल का वापस आवे वाला बा।